का नाहीं लिया बहिनी रे, आज बुढ़िया का होई गा बा दादा, कधाय हुए त नाहीं लिया बाटे, भूत परियत दादा, कहूँ पागल ओगल त नाहीं होइ गा है बूढ़ा। राम राम कहत आज कैसा हमार लोग का मोहाई गई ददई। ये बड़की जीजी जानू नाहीं, समझ नाहीं पाओ बड़की जीजी हो। अब गेहुआ काटत है, ई नाते मोहाई गए हैं। हाँ, नाहीं तो ये बड़की जीजी, ये खाना हमें लोग के खातिर बना दे, तो नौवा बदल दी हमार बड़की जीजी हो। हाँ, सही कहत ये बड़की जीजी हो। देख ना, ये बिल्कुल सही कहत ये। यही नाते बूढ़ा तो मोहाई गए हैं। आखिर खमवा तो करत है हमें लोगन, यही नाते आज मुर्गा बिरयानी बनावत है हमें लोगन खाती। चलो दादा, गेहुआ काटे के बहाना सही, लेकिन बूढ़ा कुछ तो करत है हमें लोग का बारे में कुछ तो सोचत है ददई। नाहीं तो पहले तो बूढ़ा कुछ नाहीं करत रहे ददई, यहाँ से काट पीट के जाई, फिर जाए घरा बनाई, हाँ, खाना पीना। चला ललका दखना बहिनी, बूढ़ा जब तक बना तब तक हमें लोग एक आध पहटा काट लेवा जाए ददई, नाहीं तो फिर एक आध पहटा नाहीं कटी। 4 बजे से आवा, भूख बहुत तेज लग गया बाटे, धूपो होत बाटे। हाँ, नाहीं, नाहीं, बड़की जीजी बिल्कुल सही कहा, तो चलो काट लेवा जाए दादा। हाँ, बड़की जीजी, चलो काट ले जाए एक आध पहटा, फिर भी लगे दाना पानी होई आपन। का भे रे पतोहिया, तनन के काहे एक्के बेग ताकत है हम्मे तीनों मिलिया? कौनो गलती वलती हमसे होई गा का? खनवा नीक नाहीं बनाए ना? अरे कहूँ जरत तो नाहीं बाटे बिरियनिया हमार? आ? का बे दुलहिनिया, बता मटकी रे, बता। ये बूढ़ा, जनती नाहीं, तू समझ नाहीं पाऊ। ये इतना मस्त बिरयानी खुशबू आवत बाटे ना कि ये मना कहत बाटे, जाई पहले खाई ली दादा, वही लगे फिर काटी। हाँ, इतना मस्त खुशबू आवत बाटे, इतना नीक बनाए हो बूढ़ा ना कि मुंह में पानी आ जात बा हमरे पानी। हाँ। हाँ बूढ़ा, बड़की जीजी बिल्कुल सही कहत है दादा, इतना टेस्टी बना बाटे कि खुशबुआ से रहा नहीं जात बाटे जीजी। ए जीजी, जब इतना मस्त खुशबू बूढ़ा बनाए हैं खाना, तो खाए में कैसा लागी जीजी? वो इतना मस्त खुशबुआ से मना भर जाता है। ये देखा ना, हमारे बूढ़ा बनाए हैं खाना, तो नीक कैसे ना रही बहिनी? हाँ? राम जाने ललकी दखिनहा तो नहन जैसे कहे कि का बताई, काट नाहीं पावत है गेहूं, हमार मजा लियत हऊ सिर्फ। हाँ, हम जानत है नीक नाहीं बना बाटा। नाहीं, नाहीं, ये बूढ़ा बिल्कुल बहुत नीक बना बा दादा, तोहार मजा नाहीं लई जात बाटे, तो हंस जात बाटे हमार बूढ़ा हुआ। अच्छा, ये ललका दखिनहा, बूढ़ा बनावे दे शांत से, चलो अपने लोग काट वाट लेवा जाई गेहुआ थोड़ा सा और, जदवे के काट पाटा लग जाए मेड़िया ले। या बड़के जीजी, सही तो कहत हो बड़के जीजी, लेकिन ये जीजी, एक आध गाना वाना गाई देतू जीजी कि हरहराए पहुंच जाई मेड़िया तक जीजी। हाँ, वो हमारे बड़के जीजी, देखना ये काम वाली बात कहिस ना, अब जाए के पॉइंट पे आए बाटा। आ जीजी गउतू एक आध गाना गोनैया कि मजा आए जाए सुन के। शुरू होई गा तोहरे लोग का, जीजी गाए दे, जीजी गाए दे गाना, हाँ? हम तबे कहत हई कि अबहिन तक ललकी दखिनहा काहे कहिन नाहीं। हम नाहीं जानत रहे ना अब कहिया दादा। चलो ठीक है, अच्छा गाई दीत है, ठीक है? हाँ। अय्या जीजी, तोहसे नाहीं कहब तो केसे कहब जीजी हो? यहाँ केकरे और गाना गाए आवत है जीजी? अय्या मटकी दुलहिनिया, गाए नाहीं देता गाना में? आ हमहू सुन लिया, अब हमरो मना लाग जाई बनावे में बिरयानिया। अरे ठीक है दादा, ठीक है बूढ़ा, अब तू कहि दिउ, अब हम नाहीं कैसे कह सकत ही ना। गावत है, सुना। हाँ तो ललका दखिनहा बूढ़ा, ले सुना। तोहरे में बसे राजा हमर परनवा हो, रात दिन रहे बस तोहरे ध्यानवा हो। है तोहरे में बसे राजा हमर परनवा हो, रात दिन रहे बस तोहरे ध्यानवा हो। है तोहरे में बसे राजा हमर परनवा हो, रात दिन रहे बस तोहरे ध्यानवा हो। ओ मन झूमे नाचे गावे, जब तोहरा के पावे, बड़ा नीक लागे राजा तोहरे संगवा हो। हम होई पिया जी के पतरी पिरीवा, पीवा हमार पतरीवा हो। मन झूमे नाचे गावे, जब तोहरा के पावे, बड़ा नीक लागे राजा तोहरे संगवा हो। हम होई पिया जी के पतरी पिरीवा, पीवा हमार पतरीवा हो। हम होई पिया जी के पतरी पिरीवा। बसवा के काइन लेखा पतली कमरिया हो, लचकेला जैसे लवंगिया के डरिया हो। हाय, बसवा के काइन लेखा पतली कमरिया, लचकेला जैसे लवंगिया के हमर अड़हुल के फुलवा, तू हो हमर फूल गेनवा हो, हम होई रानी तोहर अड़हुल के फुलवा। बहला पुरवाई जब लेलू अंगड़ाई, मन डोले से डोले बहना हो, हम होई रानी तोहर अड़हुल के फुलवा, तू हो हमर फूल गेनवा, हम होई रानी तोहर अड़हुल के फुलवा। वाह बड़की जिज्जी वाह, राम जाने कहत है एकदम करकदार जौन गाना गाई दिहु जिज्जी कि का बताई, राम राम खातिर दिल खुश होइ गया बड़की जिज्जी हो, मन शांत होइ गया जिज्जी तहार गाना सुन के। या मोटकी ललकी दखनैया, आओ तीनों मिली आओ, बिरियानियो खाए ले बहिनी बन गया बाटा, हाँ। बस बस बूढ़ा आवत आई, आई गई ना।